बाटे। तनी जा बढ़िया चाय बनाइ के लावा तो। चाय, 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 हमेशा तोहरे चाही पियास लाग रहत है। जा पे बनाइ के पी ले। कौनो काम धाम रहे ना, बस बैठे बैठे उहे चाय पिया दिन। एक, दुई, कहा तही? तीन। अदरकिया डाल के बनाई चाहिए कैसे? तुम ही हो जिस पे दिल मरता है, तुमसे मिलने को दिल करता है रे बाबा, तुमसे मिलने को दिल करता है। काका, साड़ी चाही? अरे यार भइया, बुढ़ाई दा हमका हाथ गोड़ ना तो रह गया, गाड़ी उड़ी ना चाही। काका, हमका लगत बहिरे वहाँ गाड़ी ना खाती, साड़ी चाही, साड़ी। साड़ी? हाँ, साड़ी बेचत ही। अरे यार भइया, शादी बियाह भर है, मेहरारू छोड़ के चली, का करब साड़ी लइके हम? यार काका, साड़ी लइ ले, हम कहती दूसर बियाह करबे, ऊ आए पहिने। आज 2-3 साल से मेहरारू हेरत ही, पौते नहीं न हम। यार काका, कैसे मेहरारू हेरत आ तू? भइया, मेहरारू हो, हम ऐसा हेरत ही, हाँ। जेकरे दू गोड़ होए, हाँ। जेकरे दू हाथ होए, बढ़िया मुँह होए, गाल ओल होए, एक नंबर। और ओकरे बाद जैसे दिव्या भारती रही, एकदम हुई तरह हेरत ही। तब काका, तोका ये जनम में नवे मिली हैं। एक काम कर, तू खुदकुशी कइ ले। हाँ। 84 लाख जीव बाद ना, तू फिर मनई जी पउबे कि जान तोका मिल जाए। तू भइया काम कर, हियाँ से भाग लिया चुप्पे। यार काका, हम कहती साड़ी ले ले, बहुत अच्छी अच्छी साड़ी है, ज्यादा महंगी ना है ना। हम जौन कहती ओत्ता करा बस। चला, यार काका, गुस्सात का है? हम कहते हैं तोहरे पतोहियत होई हैं, ओन्हन पहिनी है। आय? नाही, ना ले पाउब हम। यार काका, ले ले, बहुत अच्छी साड़ी है, पिछले गाँव बहुत साड़ी हम बेचे। अरे यार भइया, कहा तो एक बेटवा रहन भाग गा, मेहरारू लड़किया लिया गद्दी, हियाँ आवता नहीं घरे, तो केका खातिर लेई हम? यार काका, आवत तो होइहें कबो न कबो। कबो नहीं आवत यार। खानो के बनावत खात है? हम अपने बनाइत खाइत है। अच्छा, अपने बनावत है? हाँ। चला फिर न लेवे त कौनो बाते ना है ने। अपन इंधा की जोत या कहा तो है भइया न लेबे। बस इहे खिरिर खरी करू, 50 ना कहते सुनात नाई बा। बहिन नहीं चिल्ला, सुनात बा। हाँ, चिल्लाई, जब तोका हम मना करे रहे हे कि जौन आ उनके रमकल्ली खिया जाए के नाई बा, त का करे गऊ तू? का करी, घर में पाकी का? जा भइये। अरे घर में पकबू, उनके खिया का लावे गए रहू, पहले ही बतावा हमका। जब तोका इतना पता बा गए रहे, तो का लाई, इहो पता होए तोका। अरे तोहरे मुँह ना सुने चाहत ही हम बस। जौन चीज घरे में ना रहे, उहे गए रहे मांगे। अरे तो काव ना रहन बताओ, काव ना रहन, कमात धमात ही, काव ना रहन जौन मांगे चली गए रहू तू? टमाटर ना रहा, उहे मांगे गए रहे। अरे तो एक दिन बगैर टमाटरन के सब्जी खाए ले हो तू, टमाटर अस मुँह बनाए चली जाबू। भैया एक ठे टमाटर दे दे बहनी, एक ठे टमाटर दे दे, तू के है हो? अरे हम साड़ी बेचत ही, साड़ी ओड़ी चाहिए भौजी? हाँ चाही, दिखाई देता। नहीं भैया, साड़ी ओड़ी ना लेंगे समझा, निकला लेके आप। अरे यार भौजी का आदमी देखब तू कहता यार रहाई दे। अरे का देखी है, पैसा तो हमका दे के है यार। अरे तो देख ले ना, नीक नीक साड़ी है। यार अच्छा ही बताओ भैया। का? तोहार बियाह हो गया है का? अरे अबे 5-6 महीना बताओ यार, भमा बियाह। अच्छा, अच्छा ही बतावा। का? मेहरारू से तोहार झगड़ा भा है का? नाहीं तो। ता फिर का अपने मेहरारू के धोती लाइके बेचत है यार? मेहरारू के धोती ना बा यार, हमार ये बिजनेस है यार, फेरी करी थी हम। कवन बिजनेस आ, केहू देखता एका जिन ले समझो कि नहीं? बताओ बैठी बाटू। दूसर देखाओ भैया, तनिक महंगी देखाई, सस्ती बा। ई वाला देखा भौजी, 800 का है, 800 का। ई गंदा बहुत है भैया, दूसर दिखाओ। अरे तो पहनबू तो गंदा ना होत का, साफ होत रहे का ऊ? अरे मतलब भैया माटी में हे भैया। तो गंदा होबे करे। तू यार बंद करा यार। यार रुका रे, अबे हम कहते भौजी साड़ी देखे कहा दिए, तू काहे रोकता है? अरे तो जबरदस्ती दिखाऊ यार, पैसा हमका दे क्या इनका? तू जिन दे, हमका भौजी देइहैं पैसा। हम ना दे पाउब, देइहैं नहीं पैसा। ना बेच ले। साड़िया देखा भौजी, पैसो मिल जाए। ना बेच ले, पैसो अब लेइहैं, नहीं ले हा। ये वाला पसंद बा, कै रुपये के आई? 1000। 1000 के साड़ी, फेरी वाली साड़ी काहे का ना होत? ई जैसे 200-250 के साड़ी नहीं है बस। हम कहते इनसे ना ली, चल, चली दुकान पे लाई ली, खरीद देबे। दुकान पे का करे जाबू, हैं? तो फिर काहे कहत बाटे फेरी वाला खराब होत है? यार, फेरी वाले के बदनाम कर रहा था, लेकिन साड़ी बहुत अच्छी है। सोचा ये साड़ी अगर एका लेके पहनबो करिए खूब, अब बाद में कथरी लाग जात, ता पैंट बुशर्ट गड़ही में बहाई उठत है। चुप मारा यार, आजकल के जमाना में ना मेहरारू इतना जान ला स्मार्ट होइ गई है, तकिया बना लेती यार। भौजी, ले ले 1000। और कम ना करबे? अब दे दे 100-200 कम का। 100-200 ना है, 300 के दे खो दे, नहीं तो लेके बैठा पैसा ला। अरे यार, इतना कम? यार, कम ना है, बता भैया, 300 लाए है यही बा। अबे घर है हुआँ सीताराम सेठ खिया। हाँ, तो? 300 देते ही रहे नहीं तरह। वो फ्री में दे देत रहे ना, ले ना देबे तू कोनो चीज। इहू से अच्छी देखे को तो और है। ई देखा कलर। यार, कहा था जिन दिखाउत्या यार। भौजी, ई साड़ी तोहरे ऊपर जान ले बहुत अच्छा लगे कसम से। कबे? हाँ? ई बता। हाँ। तोहका कैसे पता है ई साड़ी पहनले हैं तो बहुत अच्छा लागे? कसम से बोले ना, मेरा मुँह लाल होइ जे। यार, चेहरवा से मिलावत रहता हो, जमत रहा। ना जिन मिलावा, समझा कि ना? मेहरारू हमार या नीक तोहका लागे लाग। ले खोई है, ले ले, नहीं तो फिर जिन ले। 500 रुपये दे, बस उससे ज्यादा देब ना, बता देते ही। ठीक रहे, 500 रुपये। लावा दे 500 सही। देखो, 500 में दई देता है, 1000 बताएन। हम जानत रहे ना, फेरी ओरी वाले ज्यादातर आधे पे दई देते हैं हो। ला। कावा वाला खतिया हा? ये सोचत है, पैसवा कहाँ से निकलत बा तू? पैसवा कहाँ से निकले? जौन तोहरे बेगिया से राम सुबेरो अपने जेबिया में धरे रहे। ए भाई, हम साड़ी ना ले, पैसवा दे दे हमका। ए भाई। हम साड़ी ना लेब। तोहार साड़ी बिक गए, तू जा यार, ना जा। भाई, हम लेब ना। जा, लाइके चला, लाइके आवा। कोई भैया, साड़ी ओड़ी चाही? ना भैया, साड़ी का हम धोखा नचनिया लागत है यार, साड़ी देता हमका। अरे नचनिया ना यार भैया, लाई ले, बहुत अच्छी साड़ी है, तार मेहरारू पहने यार। अरे भैया, जानता है, हमार बियाह ना भा है। अरे यार, बियाह ना भा त का रंडवे रहबे का, बियाह करबे तो? अरे भैया, बहुत टाइम लागे हमका बियाह करे में, तब तक ई सड़िया ना मुसरी उसरी काट दे या तो एकदम एक कथरी लाग जे। मुसरी जियाए है का? जियाए नाही यही यार। हाँ। हमरे घर में बहुत मुसरी है, अभी कच्चा घर है हमारे ना। अच्छा, गर्लफ्रेंड तो ये तो है? यार, अब दिमाग ना खराब करा, समझा? साड़ी ओड़ी हम ना लेबे भाई, वो साड़ी ओड़ी पहनती ना हमार गर्लफ्रेंड। अरे, तो हमहू पता है ना पहनती, लेकिन शादी ब्याह में जब बीरा मारे खुद दूल्हा के ऊपर ना, देखा पहने रहती साड़ी। तू हमका दिमाग ना बताओ, समझे? अरे यार, ले ले, अपने गर्लफ्रेंड गिफ्ट दे दे, अगर ना पसंद आए ना, नंबर लिख ले, हमका बताया। हाँ, तू फेरी वाले दोबारा मिलबे हमका, नंबर लिख लेब तो। अरे, का नंबर बंद कर देब का यार? कुछ भी कह सकत है भैया, तू सब हमका साड़ी ना चाहिए तो यार। जा, न चाही तो। ए छटंका, हियाँ बताओ। सुनात है? का बाटे? तनी जा बढ़िया चाय बना के लाओ तो। चाय, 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 हमेशा तोहरे चाही पियास लाग रहा था। जा पे बना के पी ले, हाँ। कोनो काम धाम रहे ना, बस बैठे बैठे हुए चाय पिया दिन। एक, दुई, कहा तही? तीन। अदरकिया डाल के बनाई चाहिए कोई से? रहा देना हो। नहीं बनाए देई। भुलवावा ना हमका। तीन, एक, दुई, तीन, भौजी, साड़ी वाड़ी चाहिए? चार। हाँ भैया, सड़िया लेवइया रे, बहुत अच्छे मौके पे आई गया तू। देख ले, बहुत अच्छी अच्छी साड़ी है। करवा चौथी आई गया, हमका सड़िया खरीदइन के रहा नहीं। देखा। अरे, जब लेके ना आए ना, तो का देखा देखा करे आ यार तू? अरे, हमका तो थोड़ी मतलब है, कहा यहाँ लेके आए तो दिखावत ही तो। लेबे सड़िया। लेबे सड़िया, पैसो चाहे, बस लेबे सड़िया करबू। का वही ले है, पैसवे तो आ। हाँ, तोहरन बिना तो हम लेकर लेहे नहीं। हाँ, तो करवा चौथ आया, का पहिने के ना लागे का हमका? एका केहू दे के है? बाद में दे दहा उ सब का। देखा भौजी, बहुत अच्छी अच्छी साड़ी है। का रेट में यहाँ भैया सड़िया? ये तो 1000 रुपये के है। ले, एका देखा, 2000 का ही है। बहुत ज्यादा महंगी महंगी बतावत आ भैया, तनिक सस्ते दाम में दिखावा। साड़ियो तो ऐसे है, देख, एकदम नीक है भौजी। हाँ, सड़िया तो नीक ही है। को तो मेहरारू छोड़ चली गई का? काहे? हमका ऐसे लागत है तो मेहरारू छोड़ चली है, तबे तू साड़ी आया है बेचे उनका लेके। अरे ना है यार, हम ये दुकाने के रही बतावत है। चाय भौजी? हाँ भैया, सड़िया लेबे, लेकिन तनिक ढंग से रेटवा लगावा। ढंग से का बतावा, तो जौन रेट 100-200 कम दे दी, और का बताई? पैसो बा इतना? पैसा ना है ना हमरे। खरीद दे, खरीदे कहत रह, अब के 1000 के साड़ी खरीदब तोहका ना। अरे 1000 खरीदी साड़ी ना, चाय बनावे का दे, सुनती ना, 1000 के साड़ी लेबू तू आया है। तो पूछे तो अदरक डाल के बनाई कोई से? चली यार, पैसवा देखत यह तब ना तू। काम करे के एको हमार कहा जिन, ओकरे बाद साड़ी चाहिए 1000 रुपये के। अच्छा, खरीद दे, उन्हों सबके सामने जिन बरबरावा, बतावा। ई साड़ी सबके देखा। सामने बड़ा मोल सान के हम एका पूरा पेपरे में एका हम इतिहास निकलवाए देब। ई साड़ी देख भौजी, ये साड़ी में तू एकदम माधुरी दीक्षित लगबू। ए माधुरी दीक्षित के दादा, ढेर मूड ना खराब करा तू हमारे। अरे यार, एकदम हीरोइन लगी है ये साड़ी। माधुरी दीक्षित लगी है? तो? ऐसे लागत है धोती पहले हैं, टरकी में रस्सा तिरपाल की रात ओस लगी है ये। सोच समझ के बोला, इहो जान एकदम ले। सोच समझ के जान ला, दिमाग में सटीक बैठा है अब। दहन का पैसवा हम खरीद ली सड़िया बस। मतलब तो आज जबरदस्ती रहे हर चीज में? बिल्कुल जबरदस्ती रहे। कपड़ा धोआ बिना, खाना बनाए बिना नाही, तब तो बरबराए लगबे ना करब, तो एको दिन करे के जिन कहा कुछ। तो आज जवानी कैंची खिच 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 मुँह चलत ना, कौनो दिन एक हम तोड़ डाऊ हम। सड़िया खरीदबे कि ना खरीदबे? पैसवा उ लेवत दे, कम बाटे अबे। ले ले, हमहू के बेच दे, गहने धई दे, इनके ले ले हमका। अरे तोहका का करब हम, ऐसे हमको ला तू बेकार है। अरे वो मोबाइलिया भाई बहाई, भाई मारा भैया, जौन करे उहे करे, चुपचाप, हम तोहका बता देत ही। इहे लेबू भौजी? दुइनो लेवइया रहे भैया, दे दे, और पैसवा ना, एक साड़ी अम्मो के देवी ना लागे। हमरे लगे पैसा भाई नाहीं ने। अम्मा खरीदे के, हम अम्मा के लाए देब, ठीक है ना? ओइसनो कहत ही, करवा चौथ जे रहत, नैहरे से आवत है। हर बार नैहरे से ना आए, तो बतावत है, एक दाईं आए रही से। लावा दे, कितना है? कबे तोका ये हमरे घर मिला रहा, का बेचे के? नाहीं, पूरा गाँव बेचत आवत है कि ढेर साड़ी ली रे, खतम होई और। कहते भैया? हाँ। 700 के दे दे सड़िया। 700 ना, 1000 रुपये रहा, 100 रुपये छोड़ दे। ये कितना है, 700? हाँ। 200 और दे दे बस। हइये ना, अब इनके पूरा जेबिया खानी आइलिन, देखत तो है, इतना लग बैठा है। रहे दे, आवत जात रहब तो दे दू, लाओ दे। चला ठीक है। अम्मा खातिर ला दा साड़ी, आए। हे मुड़ दिखाया ना, बता देते दोबारा, ठीक है?